यहीं क्या है, क्या है? हाँ, इसे सीधा चला जाए। ओढ़नी, ओढ़। तो भैया, हाँ भैया। ये पुल ये वाला आटे बना है? देखात ना आया, ये बना है। अरे यार, ये चौकीदार ना देखात, कहाँ गए? ओका इतनी बड़ी हाथ है, ये शरीर ले देखात ना है चौकीदार, हाँ? कोई ना भैया, चौकीदार नहीं है। नहीं। तो? हम इतना टनटनात है भैया। का करे भैया, टनटनाने ना यार, तोसी पूछबत भए भैया। का पूछे? अरे रस्तवा काहे ना बना भैया, ये रस्तवा भैया, वो जौन झगरुआ है, वो नहीं बना देता। के हन झगरू? चार पाँच ना ठेकेदार के मार के भैया आए दी। झगरू के हन? अरे, इतना पूछताछ करा। भैया, हम सब सड़क वाले हैं, हमरे साहेब आए यहाँ, एक जांच पड़ताल करे क्या, उनसे मिल ले अब भाई। हाँ, बाटन साहेब। यह बाटन मिल ले अरे, साहेब। नमस्ते साहेब। नमस्ते, नमस्ते। भैया। कहो, ये बताओ, रास्ता काहे नहीं बनता है? भैया, वो जौन झगरुआ है, चार पाँच ना ठेकेदार के मार के भैया दिस यहाँ से मारी के मकेल रही, का करी? अच्छा, एक काम कर, झगरू बुलावा। हाँ, झगरू से मिलावत है। हाँ, बुलावा। आवत है। झगरू, कहाँ मर गया? अरे, हाँ, यहाँ साहेब हरे। अरे भैया, यार, आए साहेब, आए यहाँ, का करे आए हैं? अरे, हम का हड़काए हैं। केथा बिना? चला देखा अब तो। कहे नहीं पाया उनसे? का? अगर झांखर रूंधे, ये माँ कब्जा बाक नहीं। अरे, हमका ना सुनता, हम चल अब तो। के है ना सुनता है, देखा साहेब था भाई, सब नोच लेब उनका, जौन साहेब सोहेब आए हैं, बता, बता, बड़का साहेब बना के हैं साहेब। और सुना चौकीदार, हाँ। गाँव में रहाई का है, तोका ना है? रहाई का है हमका। रहाई का है ना? हाँ। तोका पता है गाँव में सबसे बड़ा नंगा के है? झगरू माँ। हाँ। तो का बा साहेब? कहो झगरू, ई बताओ, अपने जमीन के पैसा ले लीना, तब काहे रोड ना बने देता है? जब अबे तक खाली रहन है, तो काहे नहीं बनवा लिहा है? तो साहेब, तू बतावा, जौन पैसवा देहे रहा है, उ मेहररुए भरे के तो भा? ये देखा, ओसी हमसे नहीं मतलब है, चाहे मेहरारू भरे के होए, चाहे ना आए, चुप मार रास्ता बने, समझे कि नहीं आए? अरे, कैसे चुप मार के बनाई दी? संझवा के हमहू चाहत दवैया, ओका के दे? ओसी हमसे नहीं मतलब है, चुप मार रास्ता बने, नहीं जान रहा, बहुत ठीक ना हो। ऐसा है, जब तक पैसा न पाउब ना, सब नोच लेब ही से। एका देख ले जाया, तू चाहे साहेब होगा, चाहे जे, हमका पैसा चाहिए। सुना, जब तो गर्मी रही, खाली करे रहे, तो नहीं बनवाया है। अब हमका जोते बोवे के टाइम आ गया, तब आया है का बनवावे? ये देखा, जब टेंडर पास होए, तभी रास्ता बने, समझा कि नहीं? तोहरे ओथस ना बने। एक काम करा, चुम्मा रास्ता बने, ना जान ला, कुछ ठीक ना होए। 2 साल के ये देखा, ओसी हमसे ना मतलब, रास्ता बने देवे कि नहीं? अरे, हम कहा थे, 2 सलिया जिन बने, तो धनवा बेच के तोहका दे देब। अरे, ओको ना देखे क्या, रास्ता अब की बार बने तो बने, चाहे जिससे बने। तो ऐसा है, बिना कुछ पाए के बने देब ना। लागत है तू लाते के भूत आ, हाथे से ना मनबा, समझा कि नहीं आए, तोका मारा ही नहीं पड़े अब। ये मरिहैं? हाँ, हाँ, ये मरिहैं। इनके लिए आए कि आया है? हाँ। साहेब चला जा, काहे अपन गति करावत है, ऐसा तोहरे लगे न भिरई है। दिखाई अपन औकात। चौकीदार। हाँ भैया। मारा। ठीक है साहेब। ए! ए! अरे माई हो, अरे माई हो। का हो, अब भले होइ गया, रास्ता ना बने देबा, हाँ? भले होइ गया, ना बने देबा, मार खा लिहा, ठीक होइ गया। ठेकेदार, कहो, हम पैसा मांगे त हमारी हाल कराए देहा तू। हाँ, हाँ, कराई दे। हमारी हाल कराए देहा, हाँ? हाँ, जौन करे हो कह ले, जा। ठीक है ठेकेदार, ज्यादा न कह पाओ, गड़िया पंचर कइन दे। पंचर करबा, तुहूँ पंचर कइ देब, जान लहा। ठीक है, ठीक, चला, ठीक है, रहबत पुले लाए। हाँ, हाँ, जा। आवत है ठेकेदार। यार, हमरे इलाका में बहुत चोरी होत गया है, जहाँ देखा तहाँ चोरी। अरे, एक आध दा मिल जातेन, विचार लाठी कस के हुमुक दीत ना, तो वो हमरे रहते हुए, वो हमरे इलाका में चोरी करता है सारे। साहेब, अबे तो इलाका में चोरी न हो, अबे तो साहेब चोरी न होत गया है, सीना चोरी चालू हो गया है साहेब। अरे राम हो, बहुत मारन साहेब। कैसे, कैसे तोहरे इलाका में मनई जीहैं? का भा? अब भा का? गुंडा लइके आए हैं, गिने का जिन के हैं, का साहेब पैसवो ना देहेन, हाथों गोड़ तोड़ देहेन, लेकिन साहेब सड़क बनवावत हैं, हम गरीब मनई कहाँ जाई? के अटे आई कि हमरे इलाका में गुंडागर्दी करता है? अरे साहेब, गुंडागर्दी जा जिन साहेब, बहुत मारे हैं साहेब, हमका पता नहीं तोहरे ऊपर न हाथ छोड़ दे साहेब, तुरंते मरवाइस, बहुत, बहुत, बहुत टाइट आया है। चला हम देखत है, चला। और सुना साहेब हो, पैसवे ना दे, कहाँ देवा देता, कुछ हम तुहूँ को दे दे साहेब, बहुत परेशान है। ठीक है, चला जैसे हो देखत है। और देखा साहेब, हमका मारे यहाँ। चाहे दुइये हूल मारे, पोखवे पे मारे, न पाए तो बोड़रिये मारे, लेकिन साहेब दांते जरूर काटे। ठीक है। साहेब बहुत मारे हैं, बहुत मारे साहेब। साहेब, बेगुनाह मनई मारा जाता है तोहरे राज में। चला देखी थी आज के आई है हमरे एरिया में गुंडई करता आई है। रेडी। साहेब, जान कहा? या नहीं है साहेब। ए, रुका। या नहीं है। अब बतावा, हुआँ खूब मरवाया, अब बतावा, लियाया आई साहेब का। साहेब आ गया है, बतावा। कहो तो आज गुंडागर्दी बढ़ गया है कि हमरे इलाका में आए कि हमरे मनई के मार के गोड़ हाथ तोड़ देता तो। ए, तू ऐसे समझता है, हमरे इलाका में आइके, खदेरू के इलाका में आइके गुंडागर्दी करबे तू? और तोरे ऊपर 376 लागी। अरे साहेब, 376 ना, 307। बस करे, बस करे, पता चली कि कितना पढ़ा लिखा है। तू पढ़ लिख के ना घूस दे के दरोगा बना है। अब चलते तोरे अफसर के लगे फोन लगावे, तुहूँ टंगवाए दे, जान ला। कहो झगरू, हाँ। तू तो पैसवा तो पाए यहाँ। पैसवा साहेब एक्के दाएँ पाए, दुइ दाएँ लेवइया रहे। जौन पाए यहाँ, उन खुश रहे, ना मारो खाबे और। एक काम करा, बहुत टाइट आ गया है, अबे तक सबका मार के बहिया दे रहे कि बहुत टाइट है। चला निकल लीन जाए, हम भलाई बा। ठीक है, निकल के चला जाए। ले, ले भैया पे कागज वाला ही ले। जा, तोहार मुँह देख के छोड़ देत ही, बनवाए ले, ना जानता है, हियाँ जे आयन लद के गयन है। हाँ, हम ऐसे ना आदमी, इन्हें तोहका लदवाए देब, जान ला, चुमार खींच भाग ला। अब साहेब चला जा, अब जान ला, हम तोहका कुछ शरीफ जान के छोड़ देत ही। हाँ, हाँ, बस ठीक है, ये जा। बात है। चला। ठीक है। चला दरोगा साहेब, चला। फिर मारी काहे नहीं? नहीं, नहीं, जा।